ही बा, काउ कही। जेठनियो ना बाटे, जेठनियो गा बाटे नैहरे। वो नैहरे पहुँची रहत है, हमही खटत है, भुजात है दुनू बेला। हे दुलहिन हे, तनी रुक मिर्चा, माई, करत है। तनी हमका मिर्चा दे देतू हो, जात रहे के का बोल जाते हैं, मंचूरियन बनवे हमरे। का दीदी, जब देखा तब तोहरे घटई रहत है। कत्तो बेटवा के भेज देबू, कत्तो बिटिया के भेज देबू, त हई नुनवा दे दे, त हई तेलवा दे दे। ई बतावा, कबो तोहरे जुड़बो करी? और लाजो ना लागत, तुहू पहुँच गयो आज। अरे बहनी, जब तोहार केची केचा हमरे के यहाँ मांगे जात हैं, तो हम तो ना बोली तैसे कुछ। अरे चुप रहा तू, तोहार मर्दा कुछ लावत नाई का? अरे बहनी, मर्दा लावते हैं तो तोहरे के यहाँ मांगे आई का? जैसे ना लियावत है ना, एक दिन ऐसे उपवास करवाए दे ना, बनाए के देबे, जिन करा ना बिगाड़ू लइहे ना तो जइहे कहाँ? अरे बहनी, कहीं लाठी डंडा कहीं कूटे लागे, नैहरे पहुँचा दे, तब हम का करें, अरे बतावा? कूटे लगी है मेहरारू, अब कहाँ दम के रहा? बहिनी, अब तो औरत के जमाना चलत बाटे, आदमी कहाँ कूटत हन, भीतरे औरत कूट देत हन, पक्का पिटवाए देत हन, कौनो ड्रम में भर देत हन। अब उ जमाना गए आदमिन के मारे वाला। एक दिन बल भर कूटा और का नाम से खाना पीना जिन परोसा, देखा न दिगाड़ू लाइन पे आई जिंगे तुरंते। अरे बहिनी, हम जीत पाई? अले, मेहरारू काव ना कह सकती, कैसे ना जीत सकती? नहीं बा, हमरे बहुत देवरान जेठान से झोटी झोटा कह के जीत गया था, अपने भतारे से नहीं जीत पाई है, काहे ना? नहीं, हम अपने देवरानियों जेठान से ना जीत पाई थो। अरे, हम जान, हम मलकिन हई नाय। अब आई हमार कुछ घरे में चलत ओलत नाय, खाली भतारे के ऊपर हमार बस चलत है, और केहू के ऊपर हमार बस नाय चलत, और ना घरे में हमार बस चले। वही बूढ़ा बूढ़ा वही हमरे नीचे में बैठा होई है, जाओ नहीं सब मलिकाना देखाओ तो नहीं सबसे मांगा, जानू। चला अच्छा, तब ना देबू, जाई तोरे बूढ़ा से ले ले। ना दे बहिनी, कैसे दे दी बतावा, का चाहत हऊ, हम घर से निकाल दी? हाँ जा, चली आई है मुँह उठाए, लाजो नाई लागत बतावा। इतने सज्जे उमर होई गे हमार, अबही तक हम केहू किहाँ नून तक आने नाई गए बाटी। अरे, काऊ कहबे कैसन करी? बरबरात है रे? हे या तोहरे आए रहीन मेहर, हाँ। मांगे हमसे मरचा। अरे, काई थे हमरे मेहर हो गई रे? हम डुप्लीकेट है, वो ओरिजिनल है। अरे, ये हमसे मिलवा देती। मिलवा देती। अरे, तोर भौजी रही। हाँ, हाँ, तब देखे ओटलाई लगाई जात रही, बड़ी नीक लागत। हाँ, ना दिगाड़ू, ऐसे भतार दूसरे कहत है, आपन मेहरारू केतनो निक रहे ना, आपन नाई भौतिन, दूसरे के लाली लिपस्टिक लगा लेंगे ना, तो कुल नदी गाड़े की है, छिनरपन की पहचान होत है। नी लगी है निहारे लाली लिपस्टिक, कवन कलर लगाए रही, कवन कवन साड़ी पेटीकोट पहिने बाटे। तै है दिमाग के करे, देख, अब रोज रोज दाल भात खाए में नाई मजा आवे। नदी गाड़ू, जाता कहाँ लूटा? बहिन बिटिया के लुटबा त का दिन कौनो कूट दई है बकायदा ना, त हो जाबा सही। ये भटभटाओ जिन। अरे यही मंगाए रही। अरे तो स्वामी लेते आया। अच्छा करा लेते आया। पैसा ऐसे मजे के लगे, सबके दे दे कि रहाई दे? नहीं, अकेले त भूर। हाँ, जाए दा हम। ते तनी बोडिया ओडिया बनाई दे, तबे लड़बी। कैसे लड़ब? अरे, तोहरे घर के बाटी, टेंशन मत ला। सास ससुर बिदा तो तू दोनों जने मिल के है लड़े हमारी बिदा। जीती कह दियो तो उसमें। इसे पड़ोसन करे का होगा, गठियाई धीरे। तो का करी? अपन खा बाबा भीतर ले जाए के। भीतर ना, यहीं खोल, हमहू ना खाए रहे हुए रे, लाव यहीं खावा जाए। नदी के अड़ुगर ह, खाए के आवे चाहत रहा ना तो हैं। अरे हम कहे मेहरारू के साथे खाई का साइड टेस्ट वो बढ़ जाए। बहिनी के साथे खाता ना टेस्ट आवत का? अच्छा खोलबी कि ना खोलबी? खोलत है। हाँ खोल। आज इधर चैन से खावा जाए बैठ के। चैन के साथ ही करेजा पे चढ़ के लिहा, कमाए जिन जाया। अरे कमाई का करब रे? तो ई चाट पकौड़ी से ना जिंदगी गुजारा नाय होए वाला हो, जाना। चाट पोछ के तबे तैसे भबे करे। अब बिगाड़ू सही कहत है। चाट यही हम लोग लेके आए हम। कुछ ना कहे रे तो के। ज्यादा भजबचाबा ना, चली जब नैहरे छोड़ के। चली जाबू तो हमार का बिगड़ी? हाँ ना, दिगाड़ू गर है, तबे रोवत रहा ना। दूसर लइका आई सर। का काहे? नींद ना आवता, इधर उधर अब करवटिया बदलत हई। तब तो ऐसे बोलत रहा, रात भर बुलुक्का गावत रहा। और बूढ़ा का कहे, "हमार बेटवा खात पियत नाई बा, पतोहिया चली आओ।" हाँ, उ जे कहत रहा, हमका मालूम हउए, तोर मम्मी और देवरान, एक ठे देवरान रही छिनरी, उ फोन लगा तो कहत हन बहिलंडा, "अरे, तोहार आदमिया ना फलाने के बिटियवा के साथे पकड़ान बाटे।" हम कहे, "अब जाई ना, तू सही में बहुत हाथे से निकल जाई हमार आदमिया।" तबे चली आई गई सोच के। ई का लाए है आहो? लाए है तो का ब्लूटूथ। हाँ। हाँ। ब्लूटूथ हम यूज ही ना करी, ते ईयरफोन लगाई थे। है एकदम बैले का रे। है ना दिगाड़े, बैल तोर खानदान पटीदार होई जाए, माई बाप होई जाए। देख ऐसे खुलत, देखी। दिमाग रहत तोरे तब। कितने के लियाया है समोसा? कह रहे कौनो झटक लियाया का तू? नाही रे, उही में उदाई ढेर भुलाई थी। हाँ। हाँ। बहुत महंगा लागत, चाहे दे, हम रख लेबे, कामे दी। हाँ। तनी बताई दिया कैसे कनेक्ट कई जात है। हाँ, वैसे कैसे कनेक्ट होई के था मी? जब कनेक्ट तो पूरी दुनिया कैले, एके न कैले भी। तो के थम कनेक्टवा होई? ई कनेक्टवा होई जानत ही, ई मोबाइल में होई। अच्छा, चोकै वाला ना दे, तबे ना समझ में आवत। हाँ, चला चोकऊ रहा। वाला। अरे खोलती न रे समोसवा का, अरे ठंडा जाई। जीभ के पानी हरदम चुआ जात हउवे, खोला था ना खाया, ठंडाई ना जाई, जरते भर लेंगे। कहाँ गए रहे हो? आए, भौजी कत्तो गना रहे हम। हे छोटका, काव चोरावत हऊ? कुछ ना दीदी, काव चोराई, हमें नदी गाड़ू, हमें काव खियाव पियाव हन जौन हम चोराई। देखी देखी काव रहा? अरे कुछ ना बा, ऐसे केहू के सामान ना छुए चाही। हे, आज तो केहू और हमार होई गे। आज से हमार तोहार होई गे। अब काव चोराऊ हम देखे करी झिल्ली रहा, काव का बोलत है हो फरियावा अपने भौजी से? ऊ का हौ कने भौजी, ऊ समोसा रहा, लइका आए रहे। अच्छा, अच्छा। तू ध्यान मत भटका। चला, ले आया तो खाए ले जा, चलते तोहरे भैया से बताई थे ना। अरे भौजी, ऐसे जिन करा, अब तुहू खाए ले, अब लाए है तो। हाँ, नहीं, नहीं, तोहरी लोगन अकेले अकेले चापा, हमरे ना उतरे। हाँ, जा ना उतरी, जा बताए दू, भैया उखाड़ लेंगे, जवन नहीं सब उखाड़े। ए, ए, बौराई है का रे, अब चुप रहा, दो हाँ, अब तो तई खड़ावे लायक होई गई ने। दो ठे समोसा जैसे कॉल होई गई बना दी गाड़ू, जा के भीतर खा, जा, जवन करे को कही। हाँ, जा, जा, चापा, तबे सुठाने हो, सुठाइयो। मऊ जाते तोहरे भाई से बताई, लियाई नहीं, दे दे, ये चोरी चोरी चपई है। इतना इन्हें बज्जर, इन्हें चक्कर में लागत हमार जिंदगी झंड हो जाई। कौनो उधर से मारत बा, कौनो इधर से मारत बा, लाई काई खिएबो करा, मारा खा सरवा। चली, सलटाई ले भौजैया के, नहीं तब बताई दे गड़बड़ाई है।